अरे राम राम, आज तो पूरा कमर दर्द करे लाग, बाप रे बाप। काम करत करत गेदहरो नहीं सुनते सारे, पता नहीं कहाँ मर जाते। अरे बाप रे बाप, ई भगिना देखात ना है। दिन भर वह खेत में कटनी पड़ा है, काटे के यहाँ, वो देखात नहीं, कहाँ गवा है? हाँ? शीशा कंघी झाड़त पोंछत ही कहाँ जात है? अरे भगिना, ए भगिना, कहाँ रे, कहाँ है, कहाँ? का भाई? ई कहाँ सज धज के जात ही? जाइत बा दोस्त के बराते। दोस्त के बराते? ई कपड़वा के लेके दीस है? बप्पा लेके दे। पप्पा? पप्पा लेके दी ना? हाँ, और का? आज बप्पा के बताइत है, ये ससुर हमें मने दिन भर खेत में मरा जाइत है, गेहूं काट काट के हमार गांड फाटा जात है, और वहाँ आज अक्को रुपया नहीं दी ना हमें, तो नया शर्ट बूट झरवाए के वहाँ लगन जाते करवा। बप्पा बहुत तेल लगाए तब दे है खरीद के। बप्पा दीन है? हाँ। अब चली तो बप्पा से हमहूँ बतियाइत है। का बतवा? आज पैसा लेके रहबा, आज कपड़ा हमहूँ चाही, चाही। हाँ, चाही यार, लेके रहबा। अरे राम। बड़ी गति है जौन बाटे। सारे गेदहरे साथ ना दिए थे, थका लाग जात। हाँ। पप्पा हो, ए पप्पा। कौन है रे? अरे, ये का झक्कुआ कपड़ा लेके देव, हम नहीं कपड़ा पहन सकित है। ए, नमवा सही लो, झक्कू नाई नाम है। कौन हो रे? कौन हो? बता दो नमवा का बप्पा हमार। अरुण नाम है, अरुण। मने हम खेते में हैं, काटत काटत हमार गांड फाटा जात है। मने खेते में, वहाँ धूपे में जर गया है, पानी के पहुँचाई नहीं। अरे, तुमसे छोट बाय, तू सयान होई गा हो, तनिका समझदार हो, उ नौता हकारी करे दियो का, तू घर के जिम्मेदारी, बड़ा बड़कवा लड़का हो जौन बाटे। अरे बड़ा बड़कवा लड़का नहीं के तरह, पर कम से कम खेतों में पनिया तो पहुँचाई दे रहा, गांड फाटा जात है हमार गंवा में, हाँ। अब यका ना और सज धज के एकदम तैयार होके जाते नौता करे वहाँ। थका आए, वल ली गए, तुरंत पता ना कब गए, सोई गए, चोटाई गए नहीं। कैसे चोटाई गयो? अरे, अंघात अंघात गिर गए बच्चा। अरे, तब वैसे ही वो टांग पसार कैसे सोए जाबो चट से? इनाई की बढ़िया से आई, आराम से सोए जाए। करी, थका हन, अब घुआ काव काथिन, तमाखू खेते में गए हन, मेहनत कइके आई थन, जौन बाटे, वल गए, थक गए, सोई गए। वही गेदहरा हुए, तनका एक वही उम्र बा ऐसा। तू तो समझदार होई गा ना। हम कुछ नहीं जाइत, हमहू कपड़ा पड़ा चाही। हम नहीं पहन सकी तो यहाँ फटाफटा कच्छा पहने हन, अंदर से जब देखो तब नहा तब में शर्म लागत है, फट फट कच्छा पहने हन। और एक देखी तो नया पैंट बुशर्ट चमकाए जूता घूमत है। जाए दियो, तू कमाए लायक होई गहो, जाओ दो पैसा कमा के लेके आओ घरे, तब पहिनो ओढ़ो, हमहू पहिरा ओढ़ो। हमार तो एकदम गति बा जौन बाटे, तोहार माई जब से मर गई, कुल गत हमरे भय बाय, तोरे सबका कुछ करे के ना है ना जौन बाटे। काव करे के नाई बाय? वहाँ खेते में है तो हम ही भेज देव, गांड फाट के वही देव के बिहान से कमाए जाओ, हम खेते के देखब। ठीक है, ठीक है, बिहान नहीं, हमें आज कपड़ा चाहिए, हमें कपड़ा लेके दियो, बिहान से हम चला जावे बैग उठाए के। पप्पा दिलाए दे हो कपड़ा सेट। एक सेट कपड़ा चलो देवा जैसन बिहान से, लेकिन तू कमाए जाबो। हाँ, बिहान से हम कमाए जाब, हमें एक सेट कपड़ा देवा दियो। जाए न तो कहीं फोन आवत है। अरे भाई रुक जाओ, संझक जाबे, जुनिया जाबो तू वहाँ? हाँ, संझक जाके। अरे, ए जुनिया जइहे, ए जुनिया जइहे तो तोहे खरती छोटकी पतोहिया न लइहा। नहीं कहा, जैसा हम काम कर लेते लागत है बप्पा, ये सब काम नहीं करे। देवाए रहो। छिनरई तो करियो ना। नहीं, नहीं करब। पटक के मारब तोहे का जाने रहो। नहीं करब, परेशान ना हो। हाँ। हाँ। जितने मानत मोहाई थे, उतने हम नफरत करे लागा। हम उतना तो मोहाई थे, देखो। अरे भैया दे कपड़ा लाई दे चल के तो। इनके तो आप एक सेट ली था। अरे, आराम से चलाओ। आराम से नहीं चलाते। अबे चोटा जाई तो। चलो, छोड़ो सब जौन होई के तो। चलो, दुकान में चलो, चलो। आज पप्पा हमरे कपड़ा खरीदी हैं, आज नीक नीक कपड़ा पहने, बहुत दिन बाद कपड़ा लिए आए हैं। बैठ रे तू। हाँ, तो पप्पा। ए भैया, केदारो का तनिका कपड़ा दिखाई दो तो। कपड़ा बढ़िया डिजाइनिंग में दिखाओ भैया, तो बढ़िया फैशन में एकदम झकास, जोन एक नंबर हुआ है। ऐसन वैसन ना करे के बा कपड़ा लाइके। काहे? पसंद करी हैं। एकदम सादा सिंपल हम पहिनब। जब तुम्हें करे के खेतिया कमवा, तो पैसा ले लो 1.5-2 रुपया वाला। यहाँ से जाओ कमाए तू। 1.5-2 रुपया वाला अपना साट बाट के बढ़िया चलबो, हम 1.5-2 रुपया वाला पहिने लगी, मने इतना बड़ा दुकान वाला क्या तो सब सुने में कंफ्यूजन हो गया भैया। इतना बड़ा दुकान है बप्पा, तो 2 रुपया के सामान मिली? अरे अब्बे देखइहे वो भैया, जाना से जौन बाटे। नीक नीक देखइहे। जाना ना है, हमें चाही कम से कम 2000 के कपड़ा चाही, एक्के सेट, वो बढ़िया डिजाइन। अब वही घरे 1000 के कहत रहा, अब 2000 हो गवा के। 1000 के नाहीं कह रहे हैं बप्पा, 1000 के तो हम एक पैंटिया कह रहे हैं। जौन लिए थे बप्पा ले लो ना, तब भगवान दिए थे, जाने कुछ ना पहरे कहीं को। अच्छा बप्पा, कह दियो, दिखावा, दिखावा। इनके तो तनका भैया बुशर्ट दिखाओ तो, एक ठी पैंट, एक ठी बुशर्ट। छुओ ना ओका सब, अब देखइए भैया, राय दियो, छुओ ना। जहाँ रहे, जहाँ खजूर फजूर करा करी नहीं। सही बैठा रहो, बड़ा भाई हो नहीं, छोट हो, दो तमाचा तो मारी थी, मुँह तो मर दियो, मगर बड़ा गाड़ी के कौन से? अरे, कपड़वा ना पसंद करी, बहुत लिबिर लिबिर करत हो। निकारत है ना, रुका रहो। देखो, कौन लेबो? पियर लेबो, उज्जर लेबो, करिया लेबो, कौन लेबो? ई बढ़िया बा। हेलो। ई बढ़िया बा। अरे, ई मुजरा करे खाए अम्मा। हाँ, एक ठी लिहन है, एक ठी और ले दी इनके ताए। ना ले, अच्छा है, नहीं तो ई मुजरा करे खाए। जैसे अपना पुरनके जमाना में चलत हो, वैसे हमहू के देवावत हो कपड़ा। ज्यादा त करबो बे, धोती कुर्ता सियाओ तो रहता है हम। नहीं, नहीं, दूसर दिखाओ भैया, दूसर दिखाओ। यही ले जाओ, ट्रेंडिंग में। ज्यादा नौटंकी ना करो, जौन ले खोल लियो, जल्दी चलो। हाँ, ट्रेंडिंग चलत बा भैया। हाँ, ट्रेंडिंग, ट्रेंडिंग। ट्रेंडिंग चलत बा। Trending, trending, trending. अरे तू ट्रेंडिंग, ट्रेंडिंग करे जाओ। यह कहीं तो पुरान मने कुछ नॉलेज नहीं रहता, सुना नॉलेज। जल्दी जल्दी दिखाओ भैया, खेते जाए के बा हमें। नीक लागत है? अरे खड़ा होइके देख लियो तनिका। अरे बैठा रहो, बैठा रहो, सही अरे देख ले, देख। नीक लागत है? हाँ, हाँ, ले लो, ले लो, चलो। एक नंबर है? हाँ, जल्दी लियो, चलो, देर होत है। ना अच्छा लागत, बेकार। यही ठीक लागत भाई, ले। जल्दी लो, चलो। नहीं, हमें आई चाहिए। का डिजाइन चाहिए भाई, गुड्डा बना है, देखो। इनका फैशन करे जाबो, समाई जाबो, तोरे बस के ना है। नहीं, हमें लायक, हम लिया। अच्छा, तोहार मन है तो ले लो भैया। हमें है लिया बा। हाँ, जल्दी लो, जल्दी, टाइम वेस्ट ना करो, चलो। जौन लिए खोलियो जल्दी, अब ध्यान से कमाए नहीं को, तोर हड्डी तूरब। हम चला जा बप्पा, कमाए चला जाबे। आज खाली ले दी था। भैया, जो पैक करो, जल्दी जाए, देर होत है। यह बूस्टवा पैक कर दे भैया। अब तो पैंटिया के लिए? पैंटिया ऊपर दिखावत है जौन बाटे। चलो, यह ले लो, चलो, सही है, बढ़िया है, यह दे दो, उठो, चलो। अरे, कैसे यह ले ली? देखब ना, नीक लगी तब लेब। अपना तो वही दिन देख देख लिया हुआ है। अरे, यहू देख लियो, नहीं धरा गत करे जौन बाटे। अरे, समय थोड़ी ना बा हमरे पास, जा कहूँ देखो तो नौता करे जाके कि नहीं, वहाँ फोन दोस्त लोग करत है हमरे, परेशान है, और हमरे बिना क्यों जाइए नहीं। हाँ, बड़ा वक्त हो भाव, दोस्त भाव जौन बाटे। लपेट दिन है का? बस, ये कौन जींस ले कुकुर उकुर नोचे, भाग। अरे बप्पा, ये नया डिजाइन है, नया मॉडल। चुप रहो, ये सब ना पहरे के पाए। ठीक, फटा पुरान जौन बाटे लिया था। अरे फटा ना, ये नयका डिजाइन, हनी सिंह डिजाइन है। हनी सिंह, ए बप्पा, हमें ले दियो। भैया, भैया, जल्दी पैक करो, बहुत देर होत है, ओवर हो रहा है। ये वाला ले दियो। ओवर होते, ओवर थोड़े। गाँव में कुल कहीं सारे कुकुर नोचे बा। चलो, लियो, लियो। कुकुर ना, ये डिजाइन है, इहे से कही तो बुढ़वे ना ही जान पाते। नया फैशन चलत है, नया जमाना। अच्छा, चल, ले, ले। जल्दी लियो, जल्दी लाओ। पैक कराइयो। कौन भैया हुआ? नहीं ना, होगा। चलो, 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 पैसा गूगल पे कर, चलो भैया, चलो, चलो। का कह दिए वो? यह तो सबके जमाने से फोन पे नहीं रहा ना, हमरे सबके जमाने में सब बा। चलो। का कह दिए? Google, Google? Google पे, गूगल पे, पता है तो कुछ? ये बार कोड भेज देवा है, नंबर तो पता है बस। चलो, उठो, देर ना करो, काहे तू सब गूगल पे का हो पप्पा? अरे हम का जानी। तू खेतवा गोड़े ला रे, जाको मर दे, चलो बाबू। चल। दे दे, कोई दिक्कत ना लो, पैसा तो हाथ की माइल है, चलो। आ बैठो बप्पा। हाँ, कहाँ बैठो? चलो डिग्गी में, डिग्गी में चलो, चलो। चलिए। आराम से चलाओ। अच्छा।